सब भैया और बहनिहन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार सान राजू पांडे चैनल पे फिर से आप सबका एक दीपावली के पावन पर्व पर एक नई कविता के साथ बहुत बहुत स्वागत करत ही। ई कविता आप सब तक पहुँचावत ही, प्यार मिले। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। भैया, कविता पे ध्यान दीत जाया, ई दीपावली के पर्व बाटे। ये धुआं से प्रदूषण होत है, मानत ही एका, लेकिन जोन मच्छर, मसा, माछी होत हैं, कीड़ा होत है बरसात के, वो उनहु सब एसे खतम होइ जात है। ई परंपरा रही है, ई एक प्राकृतिक व्यवस्था रही है। ई दीपावली, दीपोत्सव यही लिए जलावा जात रहन कि वह दीपक के रोशनी में जोन कीट पतंगा हैं, वह आवत रहे और जल के समाप्त होइ जात रहे हैं, जोन की रोग ब्याध से बचावत रहन है ई त्योहार हमका आपका। तो फिर से यही के साथे ये परंपरा का आगे बढ़ावा जाए और हमरे कविता पे ध्यान दीन जाए। दगै पड़ाका कस के अब की चाहे जेहका जस कल्लाए, सारी रात मचावा हुड़दंग, सारी रात मचावा हुड़दंग, चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। केहू के रोक छेक जिन मान्या, ई तो रात जसन के आए। जो केहू ज्यादा ज्ञान बतावे, कान के नीचे दिया लगाए। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। रात अंधेरिया दिन हेस चमके, रात अंधेरिया दिन हेस चमके, एतना दिया ना दिया जराए, सबके जीवन खुशी से बीते, लक्ष्मी गणेश का लिया मनाए। दगै पड़ाका कस के अब की चाहे जेहका जस कल्लाए। यह दिन राम अयोध्या लौटे। दीपावली यही लिए मनाई जात है, दीपावली दीपोत्सव पर्व यही लिए मनावा जात है कि यह दिन हमरे प्रभु श्री राम लंका विजय कइके वापस अपने अयोध्यापुरी वापस लौटा रहे हैं और हम आप अवधपुरी के नागरिक ही, भगवान के बहुत प्रिय ही, बहुत करीब ही। यह लिए हमरे आपके लिए दीपावली के कुछ अलगे जोन है उत्साह होए के चाही। यह दिन राम अयोध्या लौटे, लंका पे धर्म ध्वजा फहराए। साथ देख के माता जानकी पूरी प्रजा रही हर्षाए। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। भगवान के वापस आए के बाद फिर से खुशी के मौका आवा बाटे। कोर्ट से राम मंदिर बने के आदेश के बाद दीपावली है, तो फिर से उहे रात, उहे जशन फिर से होए के चाही। कविता पे आगे बढ़ा जाए। टोना टापर कीरा बीछी सबके मंत्र लिया जगाए। अंगना मा जोन तुलसी माई उन पर दिया ना दिया जराए। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। घर भय आज साथे साथे मा पूजा पाठ कई लिया जाए। आरती सब देवी देवतन के एक सुर मा फिर गावा जाए। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। भजन होय पूरी भक्ति से, शंख घड़ियाल घंटा बजाए। खेत खलिहान और ट्यूबवेल पे खुशी के दीप जलावा जाए। दगै पड़ाका कस के अब की चाहे जेहका जस कल्लाए। नई फसल के धान होई गवा, नई फसल कट के तैयार है, नई फसल के धान होई गवा, ओहकर चूरा लिया कुटाए। लाई गट्टा और मिठाई, लाई गट्टा और मिठाई, बांटा और खवावा जाए। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। प्रदूषण के चिंता छोड़ा, हाँ भैया, प्रदूषण के चिंता छोड़ा। ई बिना पटाखा के दीपावली, बिना रंग के होली, खूब तमाशा। हम हिंदुए यही के तई सिर्फ एक झेलत ही, छोड़ा ओका सबका। प्रदूषण के आज के दिन चिंता छोड़ दिया। प्रदूषण के चिंता छोड़ा, एक दिन के ई काम ना आए। बैठ के एसी कमरा मा सब, बैठ के एसी कमरा मा सब रहे हैं तुहका ज्ञान बताए। दगै पड़ाका कस के अब की चाहे जेहका जस कल्लाए। गाड़ी मोटर भट्ठा एसी, गाड़ी मोटर भट्ठा एसी, असली दुश्मन ई आए भाई। इन पर केहू के जोर चलत ना, इन पर केहू के जोर चलत ना, बस हमका रहे अकिल बताए। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। लुप लुपही झालर खूब सज गए। जोने का चाइना वाली, चीन वाली कहत हैं, हियाँ ही भले बनत हो, लेकिन अब ओकर इहे नाम आए। लुप लुपही झालर खूब सज गए, मोमबत्तियो देहा लगाए। माटी वाला दियना देखा, उहो खरीद के देहा जलाए। दगै पड़ाका कस के अब की चाहे जेहका जस कल्लाए। ई मिट्टी के बर्तन बनावे वाले जौन कुम्हार परिवार हैं, उनके रोजी रोटी, उनके दीपावली आप सबके हाथे में बाटे। उनहू का दीपावली के तोहफा मिले के चाही, खरीदारी होए के चाही, दीपावली उनहू के शुभ मंगलमय होए के चाही। माटी के घंटी और जतोला सब लरिकन का देहा बेसाय, डेंट पेंट और माटी गोबरी, कच्चे मकान मा माटी गोबरी कीन जात रही। परंपरा रही दीपावली, यही बहाने साल भरे मा पूरे घरे के सफाई होत रही, साज सज्जा होत रही, और जौन पक्का मकान है उनमा डेंट पेंट होत है, सफाई होत है, जाला तोरा जात है। डेंट पेंट और माटी गोबरी घर आपन लेहा चमकाए, दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। साल भरे पे फिर ई लौटे, खूब हंसी खुशी तू लिया मनाए, केउ गरीब भूखा ना सोवे। सब जने इतना ध्यान देहा कि केउ गरीब भूखा ना जाए। दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। का अमीर और का गरीब, दीपावली सबके ताईं है। लक्ष्मी माता अमीरन के देवी कही जात हैं भैया, लेकिन गरीबों पे उनके आशीर्वाद मिले, यही शुभकामना के साथे। का अमीर और का गरीब, सबके घर मा खुशी ले आए। सब लरिकन के साथे मिलके छुरछुरिया तू लेहा जलाए, दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। चलत चलत एक बात हम कहबे, ध्यान दीत जाए भैया, चलत चलत एक बात हम कहबे, सुना हो लरिको ध्यान लगाए, आपन आपन किहा सुरक्षा, वह अपनो करिहैं और जे घरे के बुजुर्ग हैं, अभिभावक हैं, उन्हों की जिम्मेदारी है कि लड़कन पर विशेष ध्यान दिए, दुर्घटना ना हो पावे, केहू जले ना पावे, सुरक्षा रखी जाए सबके। आपन आपन किहा सुरक्षा, कौनो दुर्घटना ना होइ जाए, दगै पड़ाका कस के अब की चहुँ दिस धुआं धुआं होइ जाए। भैया हो, यही कविता के साथ आप सबका दीपावली के मंगल शुभकामना प्रेषित करत ही और माता लक्ष्मी से हम निवेदन करबे, गणेश भगवान से हम निवेदन करबे कि सबके घरे मा सुख, शांति, समृद्धि, ऐश्वर्य, आनंद ऐसन बरसावत रहें और आप सबके प्यार निरंतर हमरे चैनल पे यही तरह से बना रहे। यही इतनी बात के साथ जय अवधी, जय अवधेश, सादर प्रणाम, शुभ दीपावली।